आज घरे हम जाए नाहीं सकित, कतई नाहीं जाए सकित। दादा रे दादा, पछलहर में उठ के हम गोहूँ बटोरे गएन है खेते में, इहौ नाहीं कहीं कि लाओ एक कुल्ला पनिये पहुँचाई दे, इतना करे के बावजूद। अरे यस कवन फायदा, यस चार चार ठो पतोह रहे, अब कौनो घर से इहौ नाहीं निकरी, बनवरिया दहिजरा क पूत नाहीं निकरा कि मने चली देखी का करत बा, एक्को कुल्ला पानी नाहीं पहुँचाइन है। दादा रे दादा। आज घरे जाब नाई, देखी तो बनवरिया दहिजरा क पूत हम्मे हेरे आवत है कि नाई। आज हम घरे जाए नाई सकित, यहीं खेते वाले घर के किनारे बैठी थी, आज घरे जाब नाई हम। एक तो रात भर लाइन नाई रहा, मच्छर इतना काटिन है, एक ठो इहो नाई कहत है कि लाओ मच्छरदानी ले आई, अपना तो टर्र मार के सूत जात है एक थरिया पेल के। और एक जो मच्छर काट ले तो भैया बाबू हम रात भर सूत नाई पाई थी। मने बताओ, इतना काम करे के बावजूद एक ठो मच्छरदानी नाई लाइ दहिजरा क पूत हम्मे दे पावत बा। एक मच्छर काटत तो रात भर हमार